हाय दोस्तों, और कैसे हो? ठीक है। How are you? कैसन बाटी? बोलो। हाँ भैया, आओ, आओ, खाना खाओ। आजा, आजा, वीडियो। अबे इधर कहाँ दिखाओगे? चपरा भैया। नहीं, आओ, वैसे एकदम। अरे, टपरा जी भैया, आओ। टपरा तो, टपरा हो गया। चला, हुआ देखा, बैठा। ना, अरे। वीडियो रिकॉर्ड होता है। हाँ, पता नहीं, बहन वाला पकड़ा। देखो, ये बच्चा बेचारा पोखरी में नहा के आ रहा है, मोदी के राज में, मोदी के राज में नहा के आ रहा है, वो भी पोखरी में। लाइट नहीं दे रहा है, बस मात्र 4 घंटे लाइट दे रहा है, रात दिन मिला के। बेचारा पोखरी में नहा के आ रहा है। ए, बोल ना, ऐसे बोल, नहीं बोलत रहे, बड़े का दांत टूट गया। तो ई का करता है रे? बड़े बुढ़ा हो गया। हाँ भैया, फिर। मोदी के सरकार में ई का? 1 घंटा भी लाइन नहीं आ रहा है। कहानी में लिख चुकू। का हो, बस ये बैठे रहा? मोदी के सरकार में 1 घंटा भी लाइन सही नहीं आ रहा है। बस, अब जाई। चोक दा, कनवन चोक दा, चोक दा। ए, बनाओ। हाँ दोस्तों, बोलिए। बोले, बोला। मोदी के सरकार में बड़े कुल्ला करने पा रहा है। 24 घंटा क्या लाइट, 1 घंटा भी नहीं आ रहा है। बोल, लैट्रिन बनवाए हैं, लेकिन ओकर तलवे बंद रहा था। लैट्रिन बनवाए मोदी सरकार गोरी से। देखो, ये बच्चा नंगा है, वो नदी में नहा के आ रहा है। देखो। मोदी के सरकार में इतना महंगा महंगा कपड़ा है। कौन कपड़ा पहनेगा बताओ? लड़का के कपड़ा नहीं पहना है। देखो, ये साहब फाड़ खिला के पहन। झाल साहब पहने। पेपर, पेपर सिला के पहने थे। नीचे चड्ढी नहीं पहना है, पेपर सिला के पहना, पेपर। ये तो बोले कि ये कोई ये 12 किलो से बतिया था, कसम, बस देखो, ये सौरभ के बाबू दिए हैं कपड़ा सिलाने के लिए। अरे। अरे, और बड़ा हुआ। रोल कैमरा चड्ढी। रोल कैमरा चड्ढी। देखो, मेरे दो अनमोल रतन हैं ये। एक पागल, एक चूतिया। एक पागल, एक। मैं जाए बतावत है, ये ना आए पावत है। ये हमारा दोस्त, इसका नाम है चूतिया। माल।